में, गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं। हमरे गजानन का छोटे से गरदन, हमरे गजानन के छोटे से गरदन। ए छोटकी, अई जल्दी आओ, यहाँ आओ, सुन त नहाए धोए कि नाई? टीका त एतना बड़क लगाए ले हइन, जैसे जात हइन चौके पे बैठई। अबई हवन होम भबई नाई किया, पहिले टीक लिहिन है। का हउ, का बोलावत हउ? अब पूजो करू के टीकिन लिहू एत्ता का टिकुला? पूजा करे है तउ। वैसे छोटका, आज से तोहार पेट एकदम गड़गड़ान होए, मूस कूदत होए उही में। तउ दीदी, भूख लग गवा बा है। ए सुना, अलमारी में मूसे के दवाई खा ले, मुसवा मर जाए पेटवा में कुल। अरे बाप रे बाप, तोहरे भूख लगी है, तू खाई ले। नाही, कुल मुसवा कूदत होई, खाई ले, नहीं तो मर जाई ही ने। तो ते और जानतू नाई का, हम ही भानीपुर जाबै? हाँ, नीपुर जाबै। हम कहीं नाई जानतू, चलिन जातू तो का कम होइ जात है, हिस्सा पूरा बचत तक के ले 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 कहत ही, सब्जी उब्जी चीरे और सबके जात ही नेवता दे, आज अपने ये खाना पीना के प्रोग्राम बना। हाँ, जानी थे तो का करे सबके खियावत हुआ। आ काहे ना खियाई देबै? सबके खियाए से दान पुण्य मिलत है। केथा बिना मर जात है मनई, तो सुत्ते रही कही जात है। अब कुल हमही करब। अब देखा, मूसे के दवाई खाए के मर जाबू, सुत्ते रही तार होइन जाए, ओइसे पहिले खियाई देता ही। अरे बाप रे बाप, हमार सुत्ते रही बनउबू का तू? नाही, तोहरे आदमी से कह देबै, देवर कभऊ टपक जाए, जीवन में इनकरे कुछ जिन कराया। ये बहुत डराथिन, का करे, केहू के नेवता देत हऊ, केहू खियावत हऊ। अउ बचाऊ, रान परोसी सब जुटा रही, कटोरी बर्तन बचाऊ, चोराई लेही। हाँ, तब का न, जैसे खाना दिहू केहू के, कई दू बहिनी आपन आपन बर्तन लइके आवा। हाँ, देखत हू, कुल बर्तन चोरी होइ जात है। हाँ। हाँ, गरम मसाला उसाला ना, काजू बादाम कुल बचाए। तब का न, सब जने नहीं त नहीं चबाबो करी। हाँ, अरे परोसे के अपने अम्मा त और चट्टीन हइन। कहीं लाई जो, लाई जो, लाई जो। हाँ, तब का न, कोठे में गठिया लेही, कहीं के जात हई रची पेशाब कराई। हाँ, स्वतिया त एक चोट्टिन, मिठाई पाए मारे भक्क से मुँह घुमाए ले हर। है कि नाई? फिर डोलाए धीरे धीरे, जल्दी चुके न पकड़िन जाए। हाँ। है ना? पता पाइन गई होबू छोटका। नाही दीदी, ऐसा नाई बा है, ये तू ते और अंडा बंड समझत हो। आ, जना तो है कहत ही, ऐसे एक दिन ओरियो बिस्किट लाइक छते चढ़ गई रही। हाँ, पकड़े रहे, कहे, "जाए दे लड़किया।" जाए दे, तू तो चट्टिन हवे। हाँ, एक नंबर का जान गई है, ओसी बच के रहे पड़े ना। हाँ, तब का ना, नमकीन, नमकीन ना चुराई के रखा अब भुजियवा रोज मारत रही, रेडी होत रही ते। हाँ, तब का ना, खाए तो हइये रहवा। सुना, हम का कहत रहे, जात ही सबके नेवता दे, तू जा सब्जी उब्जी मजे चीर ले, गोभी ओभी, मझिलकऊ के लिया आइले चीरत जा। हाँ, तब का ना, का करी, सब जने खाली खाए के बेला पाई क्या? हाँ, चल, तई सबके नेवता दई देबै, जैसी बोल चाल ना हो, ओका ना देबै। हाँ, तब का ना। खाए बिना सब फाट परत हन। हाँ, न कहा तब कूद परी हैं। हाँ, चल, हम जात ही तब। हाँ, जल्दी आओ, तू तो अभी बैठ जा, तू काम करे के पड़ता तो है ते। चली, हमहू कुल रख देई, भीतर आई देई। कजनी के यहाँ गइन, चाची नाई देखात हइन। आ, उनकर बिटिया देखात बा। ए बिट्टी, आई तनी यहाँ आओ। का बा भाभी? अरे, ई कहत रहे बिट्टी, तोहर मम्मी कहाँ गई हइन? अरे, गई हइन काम से बाहरे। अच्छा, त आई जइही ना, हमरे हियाँ आई जाऊ बिट्टी, आज गणेश जी के विसर्जन भा है, त खाना पीना कुल हमरे हियाँ आज बा। चला ठीक बा, तब चौका बेलना लइके आवत है, पूड़ी बेले बिना। अच्छा, ठीक बा, लेहे आऊ पूड़ी बेले बिना, त बेलवाई उलवाई लेबू बिट्टी, सराइन जाए। हाँ, काहे नहीं। हाँ, ठीक बा, जा। ठीक अपने बगलिया ले भौजी के कह देहू। ठीक बाटे भाभी। नहीं कहीं कहै ना आई आई। ठीक बा। ओइसे इनकरे मम्मी को उनकर त पटत ना, का नेवता देई, बाद में कहत जइहीं, उन्हें बोलाई लिहू, त हमई क्या बोलाई लिहू। आ छोड़ा, हमई कहै के बाद सबही के कह देई, उनकर सबे के नाई पटत त हम का करी, हमार त पटत है। ओइसे इनकरे घरे वाले केतना निके हन, बतावल बिट्टी, अपने के हाथ चौका बेलना लेहे आई भाभी। अब हाँ, और केहू खिए जाब कहे त सोलक जात जइहीं, खाली खाए के बेला छितरात जइहीं, पलटन लई लई पूरा। 15 जने से घेर लेही, एक एक लड़किया 10-10, 20-20 पूड़ी, कह दे सड़म फोक बढ़ाई दे पीसना। माज ले, धोइ ले, दू दू ठी पतोह बाटिन, तबहु नाई माजतीन, नातिन दू दू तीन तीन ठी बाटिन। धरे रही, मजाबै न करे, दिन भर बर्तन परा रहे। हन भतार गाड़िन मरिउ जातिन तबहु। हे अम्मा बाटू? हाँ बाटी बहिनी। आई तनी इहाँ आवा। आवत है, रह जा। बर्तन माजत रहे, आवत है। आई हथवा धोइ ले बिटिया। का? बतावल अम्मा के दू दू ठे पतोहू हइन, तब बुढ़ापा होइके बर्तन माजत हइन। एक है हमार बुढ़िया बा, दिन भर खाली। हाँ, एकरे अलावा कुछ नाई अउतई। 2 मिनट बिदे सुरती न पाए त पगलाइ जाए। अउ ये बुढ़ापा होए केतना करत हइन। इहाँ आवा अम्मा। आवत है बहिनी। का भा? कहत रहे अम्मा ना, देखत रहू हमरे इहाँ गणेश जी बैठावा रहन। बैठावा। त आज विसर्जन है और सबके खाब खइया होए, त चली आऊ। हाँ, चली आऊ बिटिया, काहे के ना आऊ? हाँ। अम्मा, इतनी तू नगद अहू, न झगड़ा करा, न कुछ, कैसे पतोहियन अलगाई दिहिन? अरे बिटिया, अलगाई दिहिन, खाना पीना नाई देत रहिन, झुरान जात रहे। हम कहा हम अलगाई देही त हम आपन बनाई खाए ले। अच्छा। हाँ, कहे बनाई बनाई तोहे छपाउब। हाँ। हम कहा जा, तू जिन बनाई के छपावा, हम बनाई के खाए ले भाई। चला अम्मा, भल बाटे, कम से कम बाऊ अकेले, त अच्छा बात तोहे बनवै के ना परे। हाँ, आज त ना बनवै के परे बिटिया, हाँ। त आई जाऊ अम्मा, वहाँ होम होइ जात, आऊ गाऊ आऊ, अपने पतोहिया के नेवता जिन देहू। नाही ना देबै। जब वो तोहर सेवा पानी नाई करत ही, बोलाई लेब खाली खाई भी जाई। नाही, हम बोलउबै 76 परानी लइके। हम कहबै न करब। हाँ, ठीक। बिटिया, एक काम किहू, खाई वही लेबै ने, त थोरका दे दिहू पनीरिया उनीरिया धइ देब, सबेरवा खाबै पुड़िया। हे अम्मा, देखा हमार बहरी आदमी आवत हन, और देखा बेइज्जती ना होई पावई, सब खाई ओई लेही बचे त तोहई सबे खाबू और के खाए? कहत है कि और का हम आगा परोस देबू? नाही, आखिर बचे ओचे के खाए? के खाए? हमरे ही केतना खवा रहन। हाँ। तब उहे दे देबू ना त धइ देबै ने, त अपन सबेरवा खाई लेबै। ई बिना छोटकी से पहिले ही कहे बढ़ाई दे 1-2 किलो। भले कह दे, कम ना होई, बल्कि ज्यादा रहे चले। और का? हाँ, प्रतापगढ़ से पाँच छह जने अइहीं, जौनपुर से अइहीं। हाँ, हाँ। अम्मा डीजे करे हई। अच्छा, अच्छा। हाँ, वहाँ डिचिक डिचिक। अरे, तब तो नचाई होए खूब। हाँ। चला। आऊ, मजा आए। अरे, आउब न, का करब। चला, फट से आवा, होम हो जाता। हाँ, चला, बर्तन धोई के आवा। हाँ, बर्तन धोई के आवत है। कहो छोटका, सब जुट गवा बाटे, सब्जी उब्जी काटू कि नाई? काट तो देहे, अब कैसे काट देई? हाँ, जल्दी बनाऊ, तोहे त आग लाग बस सोचत हूँ कब पूजा होई। तब का ना, भूख लाग बा है हमरे। ए, अम्मा के पतोहिया के देखत है, बिना नेवता ही फाट परी बा। तब का ना, जे ना बोलाए, ऊ के यहाँ पहुँच जाई है। हाँ, उहई ने। हे अम्मा, अब गावा हो। गावा, तू गउबू की? धियना गागरी हवन कराव, डीह कटावै चंदन लकड़ी त चैला चिरावै हो, ओ बहिनी चौरा भरावै घियना गागरी हवन करावै हो बहिनी चौरा भरा। गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं। गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं। हमरे गजानन का छोटा सा मस्तक, हमरे गजानन का छोटा सा मस्तक। तिलक लगा दो मेरी माँ, गजानन छोटे हैं। गोदी में तिलक लगा दो मेरी माँ, गजानन छोटे हैं। गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं। हमरे गजानन का छोटे से गर्दन, हमरे गजानन के छोटे से गर्दन। हार पहना दो मेरी माँ, गजानन छोटे हैं। गजला पहना दो मेरी माँ, गजानन छोटे हैं। तिलक लगा दो मेरी माँ, गजानन छोटे हैं, गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं। हमरे गजानन का छोटे से हथवा, हमरे गजानन का छोटे से हथवा, कंगना पहना दो मेरी माँ, गजानन छोटे हैं, कड़ा पहना दो मेरी माँ, गजानन छोटे हैं, तिलक लगा दो मेरी माँ, गजानन छोटे हैं, गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे। हमरे गजानन का मोटा सा पेटवा, हमरे गजानन का मोटा सा पेटवा। गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं, गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे। हमरे गजानन का छोटे से पौआ, हमरे गजानन के छोटे से पौआ। छोटे से पौआ माता, छोटे से पौआ, पैजन पहना दो मेरी माँ, गजानन छोटे हैं, गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं। देखत हऊ दीदी, मोटका ने हमें सबके बझाए के चली गई अपना गाँव में चरड़ा मारे। कहाँ गई हैं इन्हें? गई हैं कहई, देवर देखई। हम सबे आटा सानी और वो गई हैं गली गली घूमे। ई नाई कहिन कि तू चली जा, छोट छोटवार हऊ, हम घरे काम अच्छे से कइ लेत ही। जब वहाँ होइ जाए ना तो कही, "लियावा आटवा सान लेई छोटका।" हाँ, तब का न, जवन चीज ये भा रहा था ना, वही बिदा कहा थी नो। मैले ही पूजावे तब वही। तब का ना, और का देखत हउआ, केतना आटवा सनवावत हन, के खाए कुल? अरे, बोलाए होही यार ना अपन। झूठा कह दे हैं सबके। दुई एक मनई मनई खियाई देत है, त इनका सबका त और रहत है। अरे राम रे, और जब सब कहा था, त कूदत की चली जाबू खाई भी ने। पूरा गाँव भर जाबू, हाँ, दूर दूर तक नेवता खाई। त का भवा दूर दूर तक जाइत है त? कुल कहीं अउबू का आज एक दिन? हाँ, तो जैसे खात हो, वैसे खियावा ही जाना करे। जा पानी लेहे आवा। केस पानी लइके आई, जा लइके आवा। जातन तू लइके आवा। अब यही बाटे, अब पूजन तू फिर शुरू होइ गया। हम शुरू नाई भई, यही जातन लइके आवा, पानी ये खतम होइ गया बाटे। लइके आवा। जल्दी से हम सान के ना ले, तब तोहार गर्ज परे न जाबू। एकरे अलावा का आवत तोहरे? ए, खतम होइ गया, अब लियाबू ना का जाना? होइ गया बा हमार। त हथवा जल्दी जल्दी चलावा, अपने पराते वाला ले हा, उहा हमें तसलन दे दिहू। हाँ, के गवरहा निकाल ले हे, हो तो पराते में तो हूँ। अब कड़क के सानी एकदम। नाही गेल कह देबे, जना ऐसा लागत हमरे सहुरे न आइबे है। लबर घसर त कह देत हूँ, लब लब हम आई। बरबरा जिन जानू ने, गणिम दम होय तो सामने बोला करा जानू। अरे राम रे। साना जल्दी जल्दी। करे छोटकी दलिया चढ़ाए रही नाई? चढ़ाए तो हई है। ओ कहत हन सब्जी के आडरा, तू कहत हऊ दाल नाई दा, तू सभी नाई कह सकतू का? हम ही बड़ बड़ कवा है जोन हम ही कुल करी। अरे राम रे, कह देबू तो छोट हो जाबू। वैसे भी छोट ही हऊ। बाप रे, हमसे ती कुल सनाता ही नाई बा हाई है एक झउआ ले। कहै के पातर चीतर हऊ, झटर झटर काम करै चाहे नहीं ते माई बनी हऊ सबकर। बड़ा खाबै करी थे ना। केहू रोके रहा का? खाए से तो हई। बाप रे, कितना कड़क बा है। कड़कै सानू, न तेल सोखे पूड़ी। अरे बेटी, तू अकेले बनवत हू? त का करी भौजी, देखत हऊ तोहार दुनो देवरान जेठान दुनो चली गइन, हमरे अउतई मान नाई, देखतई मान नाई। हाँ, हाँ, तोहे देख लिहिन चूल्हा में बाटू ना, तो सबे गायबई होई गइन। त का करबू? हाँ, का करबू? देख लिहिन न हमें। अब बतावे चाहे बिट्टी का तू, अब देखा रान परोसी हो, तू इतना कराई लेता हू है, तोहरे काम जना सबे करउबे करही। तो का भवा भाभी, हम बनाए देत ही तो कौन अब बिट्टी तू जैसे हऊ ना, आजकल एको बिटिहनी ये भिटवा बाइन नाई, देखतू नाई, सब जनी जंगर चट्टिन खाली लड़किया लइ लइ उढ़रिन रहत हिन, वही मोबाइल लइ लइ कतौ वही कोने हलो हलो, कतौ वही कोने हलो हलो। एक ठे तोहइन गुनी हऊ, जौने चीज के बनाई देतू नीक लागत है। वही दिन बहिनी इडली भेजे रहू, खाता ही मरि गए हम। ज्यादा तीत होइ रहा का भौजी? नाही, तीत ना, इतना नरम नरम रहा। केतना चौरा नाय रहू और उड़दिये दलिये केतना नाय रहू। चला, एक आध दिन फेर से बनाए खियाए देब। नाही, हमका तू बतावा, कैसे बनाए रहू? का बताई तोहई? आधे आध नाय रहू कि केतना नाय रहू? ए, चौरा कमई नाय रहे, उड़दिया ज्यादा नाय रहे, ई बिना इतना नरम नरम फूला रहा। अच्छा, तबई अच्छा लागत रहा। आ हमरे घरे बनवइ लगी ये सबे ना, चौरा ढेर चाँप देही, उड़दिया के दलवा दुई गिलास खाली नइही, आ चीमर चीमर होइ जात है, चबाता ही रहि जा छिनारी के। कड़ी कड़ी बनवत जाथिन। आ चौरा चलाइ दे बिट्टी, तोहरे बियाहे में त बहुत रोउबई, हम जान लिहू। इतना रोउब, अरे मोरे रनिया, तू चली गऊ, अब के हेल्प कराए? देखा, चला, भात बोलाइ सब्जी लूहू, काहे नहीं आई? हाँ, उ त बोलाइन लेब। इहे है बियाह गवन बिट्टी होइ जाए, बोलाउब त खर्चा लागे। गाड़ी बुक करब, खोल दई सही, जिन तोप अब। हाँ। दुनो जनी क जनी के यहाँ गायब हइन, जाई तनी मिली, आन के घरे के बिटिया आए के कई बहाय देता, ओ सभी दुनो जनी गायब भई हइन। ए बिट्टी, चाहे लगो ना परोसा लेहे जाऊ। चला ठीक बा। हाँ, आटाई बाटाई चाहे ना आटाई बाटाई। हाँ, ले जाऊ अपने पापा मम्मी के सबके। त मम्मी ना आई? नाही, मम्मी नाही आइन, कहिन तू जा बहिनी। हाँ, हे, अम्मा के जौन पतोहिए नाही अलगाए दिहे बा, कहनिया उ के दुनौ के। हाँ। आए उनका गई रहे नेवता दे, कहे अपने पतोहुन जिन नेवता दिहू। बिना नेवता ही काहे बैठी रही नुही? ए, त खाए के रहा, तबई आई गइन ने। हाँ, उहे तौ न, एस मनइहन पूछे न, तबउ फाट परत जात हन। अउ उहउ छेटी बेटी लइके 17 ठे, इहउ नाय का अकेल्लई। अउ ओकरे बाद परसदवा देत रहिन हमार अम्मा न, कहत, "लड्डुआ ने देबू का बहिनी?" अच्छा। हाँ, ओइ दिना मोदक बना, कहत, "एक्खे अउर दे तू।" मांग मांग के खाथिन। बिट्टी तेलवा खूब हुलेर के नाई देहे है। ई सब्जियो भूज देब ने। हाँ, तब ठीक बाटई। ई बिना नाई देहे वही हम कहे नहीं, जहाँ जाबू बेच खाई नबू, इतना इतना नबू त। है कि नाई? तोर बियाह कराई दी का, हमरे नैहरे में बहुत नीक नीक लड़किया हन। जाए दे, तू बियाह कई लेबे, जीव आफत करब अपने। हाँ, जब तक बाई अपन जी खाई लेई, घूम लेई। हाँ। बिट्टी चौक कौनो दिक्कत हो त हमें बताए। चला ठीक बा भौजी। हाँ, जाई देखी दुनो लड़ाई कहाँ हइन भतरन काटी। जा देख ले। आन के घरे के बिटिया आए के कई बहाय दे तनन भतार गाड़ीन, भतार लइ ले कुलेसी बोलियान होई ही ना। पूजा पाठ के दिन इन्हन ना छोड़त हइन भतारे के, कम से कम लड़ाई एक दिन बेराई लेतिन तब आऊ। ऐसे भी भूखी रहतिन तब भतार लइ ले सोइ जातिन। तब का? अब तू बिटिया हऊ है, अब तोहरे आगे का केतना बोली, लगबू नंदई। है कि नाई बिट्टी? हाँ भाभी। हाँ, देखी निचवा केतना बा। हे बिट्टी, आई थोर पनीरिया देते खाई ले। ला खाई ले भौजी। बताओ जिन के ठीक बाटे। हाँ, खाई ले, खाई ले। बताई देबू त बेइज्जती होइ जाए। नहीं, खाई ले। जैसे यही घरे के पतोह है ना, हाँ। कहीं वही झूठ मीठ मचाए हैं। बताऊ जिन ना। ठीक बा। हाँ, सुनत ही तोहरे बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड हन। चुप रह तू भौजी, तू मजाक करत हऊ। मजाक नाहीं, सही बताऊ। अरे रहते न तो बतौती ने, तू ही तो हमारे एक प्यारी भौजी हऊ। हाँ, हमसे बताऊ, चलब जौनपुर मिलाए उलाए देब ना। अच्छा। चला जाबे, खर्चा उर्चा करावा जाए, उनसे न राइस वाइस खावा जाए। ए, शॉपिंगो कराए लू। और का जरूरत राइस ये खाए की? हम तो तोरे उनसे के हम नंदइये लगी, कह देब हमका होऊ देवाई दे। और का? समझत हऊ न्याय? हाँ। हाँ, खुल के शॉपिंग करब। जल्दी से तार बियाह होइ जात है, मस्त लहंगा पहिन के स्टेजे पे चढ़ित। पनीरिये नीक लागत है, खाऊ ले ले। ला खाए ले। अब हाँ गुस्साबू का बोला तो हईन भल्ला। नाही, हम ना गुस्साबे, ले। दा खाऊ ले ले। चल तू भूजत रह, हम आवत ही। ठीक बा। छोटकी, हे छोटकी, एकरे लाज शरम नाई लागत आटई है। गांव देश के मनई आए के सब दुआरे बैठा हन, अउ वे भीतर आए गई हन भतार लइके। ओइसे देवरवा हमार छीनरई बा ना, लजात नाई रच के, वो आज एक दिन न सोतन त न चलत, जैसे काल इनकर मेहर विदेश चली जाए। निकर छोटकी, राड़ाऊ नहीं त भतार की क्या आटो, तोहरे लाज शरम नाई रच के करे। ताकत का है? सोवा तू ही। ई नाई कि बहरे मनई आवत हन, पानी दाना पूछी, खाना पीना बनवावे के, परोसे के। आई बाटइ बिटिया, ननद लागे पदे में, ओका एको काम न करे दे चाहे। और तू सभी अकेले, बेचारी गैसे के लगे पनीर छाना ताटइ। तो का भवा आटा लाए साने का? तू तो गए रहू बस टिकावइ। टिकावइ का गई रहे, बड़ बड़वार है, नेवता दे गई रहे, तोहे चौड़रा मारे के नाई मिला का बड़की माई? हाँ, चला, तोहे तो मिला ना। तोहे तो मिला ना। कहाँ गई नो दुनो जनी? पिसान सान लू, काम होइ गया। कुछ पर गिर जात है ना तो तोहार से दांजा रेसी चले लागत है। का कह दे, लड़ी ढकेल दे, आई? लड़ी ढकेल दे। तीन तीन जने है मिल के कैलत, केहू कामइ न करे जरूरत पड़ई। बहरी मनई आइ जात हैं तो तू सब एस बैठ जाबू, सब का सोचे? तोहार आदमी का करी जेठौत? तीन तीन जने हैं, का करही? ओन्हई सबके कह दी सिली मसाला पीसई, चलाई पनीर बनवाई। मिक्सर नाई बा है क्या? मिक्सर नाई बा है क्या? अच्छा चला भूज ऊज ले, बनाई ले, आटा साने हउ, चकई बनाई धई ले, पूड़ी छान ले, जल्दी से कुल होई जाए, जरूरी दांजा रेसी करी, पटियती करी। नाही, पूरा गौवा का मोह हमही के कई दे। चार जने के नेवता दे दे, मतलब वो सब जितना खाई ना उतना गाड़ी बगल खट के बहाई दे, तब खियउबू, का मतलब रह जाए? मझलकी दीदी कह दे ना, वो करतीन ना, सबसे छोटा हम है, तेका मतलब दुनू जनी हम चाबू का? हाँ, अब दोबारा कौनो के बोलउबे, केहू अउबे न करे, कहे हम ना जा बहिनी, हमें रसोइया में झोंक दई ही। और अच्छा बहिनी आई ही। हाँ, तोहार तो बचे ना। हाँ, तब का ना बचे ना। रच के नियत नाई तोहार निक बक, हाँ, सबके खियाई दी। ऐसे कहता हूँ, ज्यादा जने के नेवता जिन दे। अच्छा, चुप रह, पिंगल जिन डींगा, जानू कि नाई? हाँ। यहाँ आई के। चला, सलाद वलाद काटा। आप काट देबे सब जने के। जो, जो, भीतर आई जो। ले रे, दरो लेके सो। जा, वहीं परी रहू। आऊ जिन, अब हाँ खाना बने ना, भुजतई रहब, तबे कहबू, "दीदी महकाता।" वहीं परी रह रड़ाऊ। भतार गाड़ा खोल तू ने। खोलब ना, वहीं परी रह तू। कह देबे चली गई नैहरे गलती से। अब तोहे खोलब जब बीत जाए, पूड़ी तरकारी चुकी जाए, तब निकरू तू, ठीक? वहीं परी रह। दीदी हो, हे दीदी, लागत चली गई का? खोल तू ने। दक्षिणारी के झूठे हम घर में भीतर आई गए हैं। जब करे के बेला रहा त पकड़े रहिन हमार पल्लू, ओकरे बाद जब खाए के बेला आए त हमें घर में भीतर आई दिहिन। कड़ी लगा जिन, कैसे निकली हम बाहरे? इनकर नदी गाड़ू देखा हियात आयन है। भगवती के लूटू। दीदी, मन त करत ना तोड़ दे दरवाजा भाई। खोलता ही नहीं है इन्हें। अब पनीर का सब्जी बने, मार त लार चुअता है। मसाले हमें निक लागत है, अब का करी, कैसे खाए के पाइब? अब हाँ, केहू ना केहू खोलबई के रे। जा दे तो जाके हम बैठा तही। हे भगवान, अकेले ही हम यही मरत ही, ओ दुनो जनी गायब भई हैं इन्हें। एक जनी के सड़म्फा के तो बंद कई दिए है घरे में, जब भतार लेके भीतर आना यही तो जाए भीतरान रहे ने। ऐसे चुकी जाए, परोसे परोसे सबके परोसा दे देबै, और इन्हें सब बिना धरबै न करब, तब सही रहे। हमहू अपने जिए के झंझट पाल लेहे, पनीर सनीर हे हाउ, हेलुआ सबके खिया दिए होइत, बात खतम होइ गए होतई। अब बेहबल भैया अकेले मसाला पीसे, पियाज काटे, पनीर बनवत ही, केहू देखात नाई। अब पड़ोसे के इतना ननद बेचारी काम कराई लेहेस, इतना त अपनो ननद न कामे आई। काम करे के होए त ननद लोगी न देखई ही, लूटे पाटे के होए त सब कूदी परी ही। अजाना बलका ताटई हो त होइ जाई, देखे के परे बा मसाला धइले। का करत हऊ दुलहिन? का अम्मा, आज त तोहऊ एकदम गुलरी के फूल भई हऊ। अरे का करी, उहाँ पूजा के देखत हऊ लगे, कुल सर सामान हटावत रहे, अब वहाँ विसर्जन होए लागे त का होए? विसर्जन होए लागे, दू दू जनी हईन, इतना दाजा रेसी करत हईन, केहू काम वाम नाई करावत हईन है, और आधा से ज्यादा जने बिना नेवता के पलटा हईन, जानू। जाए तो दुलहिन, कइ ले, आज इज्जत के सवाल हवे, आज जिन बोला। हाँ, त बोलत नाई है, पिसान उसान और सनवाई दिहू, देखत हऊ कितना जने कहे नाई है, तबो काकी के पतोह होतउ सब छूट परी हईन, अपना छेटी बेटी लइके पन रहत है। जाए दे, पूजा हवे, पूजा में खियावे चाहे, चाहे जे आवे, नहीं आऊ जिन। हाँ, त हमहू कहाँ कहत हई, तबे कहत हई, बढ़ाई दे, कम न पड़े जौने। हाँ, अब कहाँ गई छोटकी, ना देखाता। छोटकी गई होए कतौ, का जानी कहाँ गई बा, बताऊ ने, नहीं त अम्मा खोल देही। कतौ गई होए, हमसे कहत रही जात ही बजारे, उहीं विसर्जन होए गणपति जी के, उहीं नहरप मिलेब। अरे त आज वही लूट लगी रही क्या भी बाजार जाए के? वही हाल बा कि घरे काम भदरान बा, तब से दौड़ी गइन बाजार, आज वही करे के रहा शायद का। हाँ, एक तो छोटका बेटवा मेहर लेके भीतरान बा। तो बेटवा तो ऐसे बा फूकल आए, तबे मेहर बसा, तबे तो उन्हा ना उगने जब देखा तब टोवत रही, केहू गोड़ दबावत रही, मूड़ दबावत रही, खोदवा खदवा मचा रहे। हाँ, तो ऐसे बनाई ले, सबके खियाई दो, जौने बचबे न करे। हाँ, पनीर, तिहई करब ना। पनीर बहुत तेज खाथिन बिन बिन ना। हाँ। जौने बचई न एक्कौ। उहे जूसे छिरिक देबई। हाँ। जब करे भी ना केहू न देखाए, तो खाए भी ना का देखाए। उहे तौ न, देखत हऊ, आ मसाला धरत, चलावे के पड़त, धाई धाई केहू जनी देखात नाई अहिन है। आ पूड़ी उड़ी बेले के दइया हमें जिन बोलाऊ अम्मा, भात बनाई दे, दाल बनाई दे, सब्जी बन गवा, आ पूड़ी लूड़ी की जिम्मेदारी हमार न रहे चाहे। अब के छाने तब? अरे गाँव भर के केतना जने जुटी हैं, सबसे छनवाऊ। आ देखत हऊ पड़ोसे के बिटिया आए हमरे जेठानी के, केतना करे से। अब वही बैठे पूड़ियो छाने क्या? माने के परे पनीर ओनीर बिटिये तब छाने से। भात बनाएस, दाल बनाएस, अब चलता ही हम बेलब, अब तू काढ़ लेहू। जान तू बहरे के मनई से इतना खटाबू, दोबारा अउबो न करही बियाह शादी। हाँ, त अम्मा, अम्मा है सबसे बेलवाऊ छनवाऊ, जान तू अम्मा, हम पूड़ी सूड़ी छनाई लागी त जर बुताई जाई था। अच्छा, कम कइ दे, धीरे धीरे मसलवा पके, तब बढ़िया टेस्टी आए। हाँ, ठीक बा, कम कइ देत ही। हाँ। अब वो सभी देखात नाई है न, वैसे अघवाऊ देब खाई बिना, वहाँ जुटी ही त। ठीक बा, जा तब बैठे, सब आई बाटे, बोला बतिया। हाँ, इतना इतना लेके बैठे थी न तब। हाँ। बताए। ए, उ आइ के चली गइन है ना, एक काम करत ही, चलत ही हम एक पउआ मरचा झोंक देबइ। जब मरचवा झोंक देब, सबके गँड़िया पर पर आए, ओइसे ही न खवाए, कुल पनीर बच जाए, अउर हम सबे रगड़ देब धइ के। ओइसे अड़ोसे पड़ोसे के बुढ़ापा बुढ़ापन के बवासीरइ भवा बाटइ, तीत त खइही न, कुल बच जाए, झटक देबइ। आह, पनीरियो कमई देखात आटइ, परोसब न, सबके उहे मटरिये जुसवा देब, एक एक दू दू फाँकी नाई देबइ नाम के, ओकरे बाद रगड़ देबइ धइ के हम, आज पीटेब धइ के।